जिज्जी, पा लागी। का भे जिज्जी, आज तो बड़ी सौकरवे आइ गयू तू। आय, खाही के समय पे आइ गयू। का बात है जिज्जी, कुछ बात बा का? खुश रहो बहिनी, खुश रहो, धन पूत से भरी रहो बहिनी। का करी बहिनी, आज हमें सुखवा बहुत कचुआए रहा, ई नाते हम घर दुआर छोड़ के चली आएन। कहन चली हुई ललका की आज खाब और आज वहीं रहब। एक तो कुर्छी कचुआए रहत है, एक ठो सुखवा कचुआए रहत है। एकदम जियरा चारों ओरियन से गा है कचाए बहिनी, ई नाते भागी आएन, सौकरवे भागी आएन आज। या हमारी जिज्जी, काहे कचुआए हैं सुखे बड़कनू भैया? आय, का वैसन बोलेलिन तुहे, काहे इतना परेशान करेलिन? हमें ई नीक नाई लागत हमारी जिज्जी, नीक नाई लागत बिल्कुल भी। सुखे भैया कहियो मिलिहैं तब हम अघुआइब, चार मनई के सामने अघुआइब उन्हें। हाँ बहिनी, उहे कुल करही के परी, ऐसे तो ई माने वाला मइकी नाई है। जब तक बहिनी ओका चार मनई में खड़ा होइके बेइज्जत नाई करइबो ना, तब तक उ नाई छूटी ओकर आदतिया। ऐसन आदत है ना, न कमाए जात, न कौनो चीज घर में घुसावाला। लड़के बच्चे भूखन मरे और हम तो भूखन मरते हई। अरे जनते हयू, लावाला कमाए के, लेकिन उतना नाई लावा पावत। हमार पेट तो बिल्कुल नाई भर पावत। हाँ नहीं तो लड़कन के थोड़ बहुत जौन रहा अनाज पानी खवाए के चली आए हन, और हम कहन जाए अपन हम पेट ललका के यहाँ भरी आई। का करी, हमार पेट भरी नाई पावत है। या हमारी जिज्जी, तोहार पेट पेट नाई, तोहार पेट टंकर हुआ, टंकर। तो टंकर में थोड़ी ना केउ भर पाई इतना। बोलेउ तू, बोलेउ, हम जानत रहेन तोहार बोली निकली जल्दिए। तू ही वही निहाइन हो, सुखवा क निहाइन, जैसे हमरे घर के मिला पलत है। ए जिज्जी, बढ़िया करियो जिज्जी, चली आयो, बहुत बढ़िया करियो। कम से कम आयो हमरे साथे बैठ के खाए तो लेबू, बैठ के अच्छे से, आराम से। हाँ हमार बहिनी, बड़ी नीक मनई हू ललका, तू बहुते नीक है हमार बच्चा। ए ललका, का बनाए बनाए हियो? ए जिज्जी, बहुत दिन से हमार साग भात खाए के मन करत रहा, तो कलिया गएन सझवा के साग बेथुआ थुआ कुल खोट के लइके आए रहेन। ई देखो आज बनाए हन, और ई देखो जिज्जी हमरे बनवरिया के। जब कहिला जिज्जी कि जाओ साग बेथुआ सरसों कुल मिलावटिया साग लइ आओ, खाए के मन करत है, तब नाई सुनिहैं। और कलिया हम जब गएन कुल खोट वोट के लइके आनी और बनावे लागेन जिज्जी, तो बनावत बनावत के घरिया एकदम जीव कचुआए रहे कि बना लाओ निकालो, बना लाओ निकालो, जल्दी से खाई। तो देखो आज सबसे पहिले लइके बैठा है। हाँ हाँ, तोहरे बजारी में की साग ना बड़ा नीक लागत है। अरे ताजा ताजा खोट के लइके आओ, वो में है ज्यादा ताकत बाटे कि वही सरान झुरखंडियन में ताकत बाटे। वही जाओ, झुरान झुरान को साग बेचेलिन, बड़ा नीक साग बेचेलिन। अब देखो हरियर हरियर साग बना बाटे, भात बना बाटे, भुजिया के, अब दबाए खाओ, कितना नीक लागी। दो चार कौर और खाए जाई, सथवा मुरैया खाओ, चटनिया खाओ, बहुत गजब लागी, बहुत गजब लागी। अभी तो खाए ली थे, अब और रख दियो, अब 1 घंटा बाद खाए लिया, अब तो देख हमार पच जाई। हाय राम, अरे पहिले इतना खाओ, नदवा में भरो और पचाओ, और हमरे सब खाबे नाई करी, अन्ना कत्ती पहिले धई दी। अरे हमरो सब खाब कि नाई खाब, हैं? बड़की जिज्जी आई ही, उन्हू खइया, महू खाब। पहिले हमरे ही सब में अटाई जाए, तब तोहरे खत्ती धई दे बची कुची तब, समझो कि नाई? अभी लड़को पड़को कुल नाई खाए बाटे। जाओ, जस तू हयो ना, तस दयू के रचा हयो, जस तू हयो खवक्कड़, खवक्कड़ होई गयो धीरे धीरे, दहिए भर नाई देखात, लेकिन खाए के चाही तो चार थरिया। ए ललकवा पलकवा, खाई लो तोहरे सब, और थोड़े से बचाई दिहू, समझू कि नाई? हमें 2 घंटा बाद साग भात के स्वाद चाही तो चाही। हाँ, चाहे तनिके भर रख्यो, लेकिन रख्यो जरूर। हाँ हाँ ठीक है, जाओ भर के जाओ और पचाओ, 1 घंटा जाओ पचावत लागी और पचाए के आओ फिर डारेओ। मने ओ ललका, जस मेर बात करत हूँ ना, तस मेर समाय भरे के नाई है। मार बघार भर भात रखा है, मार भर कराही साग रखा है, मुरई रखा है 8-10 ठू, और चटनी रखा है। इतना कुल खाना पानी बाटे और कहत हू अमाई नाई, पूरी नाई परी। अरे कई जने हईन दादा, दुइये जनी तो हईन अब खाए के। अरे परेशान ना हो, होई जाई पूर। ए बहिनी, ना हुए तो चली जाई, काहे कि सुनाई दिहू, तही नाते हमें लागत है कि नाई बची। अभी लड़को पड़को नाई खाए, उन्हन के तो हम भुलाई गएन। ना पूर परे बहिनी तो चली जाई थे, का करे के बा। या जिज्जी, ऐसन ना कहो जिज्जी। अरे हमरे सब नाई खाब, आधे पेट खाई लेब चली, लेकिन बिना तुहे खवाए भेजब नाई यहाँ से। जिज्जी तू परेशान ना हो, बैठो और तोहार लाव निकार दी, और तू खाई लियो आराम से हमार जिज्जी। हम तोहारी जीभ नाई बिटोरे दियब। मने हमरहू तो तू ई मनवा रखे रहिउ, हमरहू तो जिभिया नाई बिटोरे दिहे रहिउ, हमें निमोनवा खवाए रहिउ हमारी जीजी। कहूँ भुलाए थोड़ी ना जाब जीजी, कुछ नाई भुलाइत है हम। हम सबका याद करे रहित है, जे हमरे साथे जैसन जैसन करे रहथिन। ए बहिनी, वैसे तुम्हें बताई, हमें ना साग भात मुरई चटनी बड़ा पसंद है, बहुत पसंद है, बहुते पसंद है। हम खाए लागित है ना तो देखित ना है कि कटोरवा में बचा कि नाई बचा। सही में। ए हमार ललका बहिनी, जो हम खाए लागेन और तोहार भतवा सगवा पूर नाई परा, तब का होई हमार बहिनी? तू तो यह समझबो कि आई जिज्जीवा कुल खाए चली गई चटुकवा। ए जिज्जी, तू परेशान ना हो जिज्जी, चलित ह हम एक भगोना भात दे दीत ह, होइ जाए, और सगवा तो हइये है, वही मिलाए जुलाए खाए लिया जाए जिज्जी। और हम तोहार आधा पेट नाई खवाइब जिज्जी, हम खवाइब तो पूरा भर के पेट खवाइब, परेशान ना हो। हम ना तोहार ईमानी छोट नाई करब जीजी, चलित है जुरतै धरित है। हाँ बहिनी, धई दे, धई दे। कहो जीजी, बताओ, सगवा भतवा कौन मेर बना बाय? अच्छा बना बाय ना? अच्छा लागत है ना? ए बहिनी, सही बोले ना, तो हमरे ना निमोनवा से तोहार सगवा भतवा बड़ा अच्छा बना बाय, बहुत नीक है, बड़ा चुटुक है, बहुत चुटुक है। है ना चुटुक? हाँ, हम ऐसे चुटुक साग भात बनाइत है, बड़ा गजब बनाइत है कि मनई अंगुरी चाटत रहि जाए, इतना अच्छा बनाइत है। आज तो हम खोट के लायक बनाए हैं, ई बहुत बड़ी अच्छी बात बा। ताजे ताजे साग खाओ हमारी जिज्जी। ए बहिनी, अबकी तू जायू ना सगवा खोटे, त हमहू के लियाए चलू, हमहू लइके आइब साग, हमहू ऐसे चटक बनाई, बहुत मजा आएगा खाए, बहुत मजा आएगा, एकदम पेटवा नदवा दवा कुल फुल होइगा हमार बहिनी, फुल होइगा। हाँ जीजी, हमहू संझक जाबा, तुहू चलो साथे, चलो। ठीक बा जीजी, ठीक है। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।